धनवा कहेन ना हम कि गझिन ना बैठायो, बिरर रख्यो। और इतना गझिन कइ दिन कि हमें धान उखार उखार बहावे। यार, कलिया हमार पटीदरवा आवा है बम्बई से नी। अब ओकर भयवा कह रहा कि जाओ खेत बारी देखो, पता नहीं कहाँ रहि गा। बताओ यार, आधा घंटा होइ गा निरावत, अब अबहीं नाई देखात। एक सारे मासा गांड नोचे डारत है, का बताई। चार ठू रहे, दुइ ठू मरि गए, अभी दुइ ठू हाला है, पता नहीं कहाँ खबर खबर करत है। आवत है। बताओ, भैया को हमरे सबर ना आवे, कहे कुशीनगरवा पकड़ के आन है, 1 किलो तिलगट्टी लेके आना, कहना गाँव भर में बांटब, अपनो खाबे और भेज दिन खेत देखे कहिया, सबर ना है। लाओ यार, दिमाग लगाई जौने खाती खड़ा है। पहुँच गा, पहुँच गा। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। और भैया का हाल? ठीक है। ई बताओ कहिया आयो? अरे भाई, कल्हियाँ आन है। कल्हियाँ आए हो तो भैया का आज याद आवा? अरे घर गए ना तो मिलबे नहीं करे हो। अरे दादा रे दादा, मच्छर लागत है ना, तो खेतवा में का करत हो भैया? अरे भैया, खेतवा में का करी थे, बप्पा हमरे छोटा सा मिस्टेक कइ दिहिन। का कइ दिहिन? धनवा कहेन ना हम कि गझिन ना बैठायो, बिरर रख्यो। और इतना गझिन कइ दिन कि हमें धान उखार उखार बहावे। तो धनवा उखारे कुछ फायदा है? फायदा तू कहा तो भैया, दसई दिन में तो यों से कोक बोटा होई। अच्छा तो ठीक है भैया, घरे मिला जाए और मुझे अपन खेतवा देख ली, भैया हमरे भेजिन ना। नहीं, नहीं, ठीक है, चलो। नहीं, नहीं, जाओ। जाल तो फेंकी दिहन है, अब तो मछरी फंसी जाई। अब लाओ चली हमहू घरे भैया, घर के काम देखी। भैया हमरे उहे करम करे हैं, देखा तो इतना गजिन गजिन बैठाए हैं, वो पटीदार होइगा पूरा धान उखाड़ डालता है। बताओ बाप, जब सेखुआ हो जाता तो बीघा भर लगाए कौन फायदा है, दुइ चार पेड़ अब्बे छोड़ देता है, अब्बे लेके आए तो हंसिया और पूरा काट उलार देता है। अब तो हंसिया ले आन है, अब इन्हें काट तो उलारिन दिया भाई, वो पटीदार है का हमसे आगे जाए, इतना दिमाग है क्या ओकरे? काट पीट इन्हें उलार दी थे, अब दुइये धान छोड़ब। और भैया हमरे देखे तो खुश होइ जइहें। अरे बाप रे बाप, बहुत मेहनत कर डारन भैया, अभी तो सेखुआ होइन जाई। ये बाप रे बाप, दहिया वहिया तो अकड़ गए, पूरा धान काट डारन, सिर्फ दुइये धान छोड़न है। अब चलिए बैठ के आराम कर ली, भैया हमरे देखे तो खुश होइ जइहें। चली भैया, हमहू यार, भैरव तो भेजिन दिहन ना। का? का करत हो घरा भैया? अरे घरा ये ताला वाला मारत रहेन, जा रहेन खेते। सुने ना तोर भयवा आवा छोटका ना। हाँ, आवा तो है भैया। तो ओका कहाँ भेज दिहो? अरे ओका हम कहना जे खेत देखि आओ, छगड़ी उगड़ी तो नाई खात ही। खेत देखि आओ? हाँ। अरे भैया, वो पूरा धनवा ओलार दिहिस, काट के। मने बौरान हो भैया, वो छोटे के लड़का है कि धनवा ओलार दी? भैया, अब इहे कहित है, इहे कहित है, पटीदार, पटीदार एक विश्वास नहीं कर। नाई, नाई, बात सही कहे तो सही कहि दीस हो, ओलार दिहिस। सही कहि दीस, पूरा धनवा ओलार दिस, खाली दुइ तीन धान छोड़िस है। हाँ। हाँ भैया। चलो यार, नाई मिटाई दी बाप, चलो हमरे सथवा यार। अरे बाप, चलो भैया, जल्दी चलो। यार, खत्म कर दी लागत है। भैया। चलो यार। देखा तो। बैठो। बम्बई से कमाए के आयो है, अबही दुइयो दिन नाई भवा, अभी का कइ डार्यो? धनवा वनवा एकदम काट डार्यो तू। अरे धनवा देखत ना आया, सेखुआ नहीं आई, तो सेखुआ नहीं आई। कवन बौड़हा तुहसे बताए दिस कि सेखुआ होई? अरे नहीं भैया, तो बताइन ना। देखा तो भैया के झूठ बोलत है, देखा तो। अरे यार, उ कैसे बताइस यार? उहे तो हमसे कहा, कहा थे कि भैया तोहार धनवा काटे डारत है, और तू कहा तो उ बताइस। अरे रस्तों में आवत रहे तो ये उखाड़ दे धनवा, कहीं सेखुआ नहीं तो जे तो हम कहीं जाए, हम अपन सेखुआ नहीं कैली। देखा तो कितना झूठा है। अरे यार, अब का बताई, तू आदत नाई छोड़ो यार। का करे काट्यो? का? मने धनवा ना हाय रे पाँव मिटाए डारत है, पूरा धनवा ना काट डारी। बम्बई कमात रहे तो तू बम्बईये कमाते हो, हियाँ का करे चला आए भैया? पूरा मारे मिटाए दियो खेतिया हमार। बानर घतिन, निकल यहीं से, भाग, भाग, भाग घरे भाग। बम्बई नजर आयो तू, सुअर घतिन। तू भैया ठीक काम कियो बाबू, पटीदार हो तो भला इतना तो बतायो। नाय, नाय बाबू, तो कहीं जाई बताई दी बड़कनू कहीं। अरे अब ये पहिले बताए होते तो हम कहा कि कौनो मेर बचाए लीत। अब बाबू जानत हो ना, हमरे मोटरसाइकिल है ना साइकिल है, पैदल आयन तब 1 घंटा लागत है, जानत हो आवत। नहीं, अब 1 घंटा मोलार दीस, इतना हम थोड़ो न जाने, इतना फास्ट रही। अरे, वो सिन ने कहत रहन कि जाओ घास काट लाओ, तो 1 घंटा का ये 4 घंटा लगाओ रे खाली घास काटे में। 1 घंटा में देखो ओलार दीस कितना लंबा खेत है, देखो। हाँ, इन्हें 4 घंटा घास काटे में लागत है, 1 घंटा में ये 1 बीघा ये धान ओलार दिन, बताओ। अब बाबू का करा जाए, जौन भवा तवन भवा, अब चलो घरे, का करबो। बगदावे में ये एक्सपर्ट हैं। हाँ, सही कहत हो। अब बनावे में यहाँ कुछ ना आवत जात है इन्हें। नहीं, नहीं, सही है। ई बताओ, इनका ई मार वार के तो ना भेजो रहो खेतवा देखे खत्ती? नहीं, कहाँ भेजा? वही कलिया आवा है, खुशी नगर से उतरा है, तिलगट्टियो ना खाई सी। अच्छा। हाँ, तो हमें लागत है रिसियाई के ससुर। नाय, नाय, हमहू के लागत है, उ रिसियाई गवा, उ कहिस लाओ बोलारिन देब की ना बजे बांस, ना रहे बांसुरी, उहे वाली हाल कई दिस। अरे भैया, हम और कुछ शक लागत है, लेकिन अब का कह सका जात है, जब मिटाई दी सब तो हम बर्बाद भेन बाबू। तहार तो लौकत है एकदम धान। अब बाबू 10 खेवा निरायन है, देखबे के हो तोरे समनवे। तब कुछ हम हो दियो खाए के, यहाँ अब का बताई, कुल तो जनता ही हो, कुल हमारी स्थिति गड़बड़ कई दिए। चलो। वही 1 बीघा रहा, बताओ। नहीं, नहीं, ठीक है बाबू, अब होई अगर 10-20 कुंटल होई तो लई लिहो 2-4 किलो। चलो, अच्छा, चलो।